बिरन भैया अइहैं अनवैया हो, सवनवा में ना जइबे ननदी। बिरन भैया अइहैं अनवैया हो, सवनवा में ना जइबे ननदी। ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी। बिरन भैया अइहैं अनवैया हो, सवनवा में ना जइबे ननदी। भैया, बाबू, बहनी लोग, ई वीडियो आप लोग जरूर देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और सब्सक्राइब करे तो बिल्कुल ना भूलो। अरे कहो भौजी, रक्षाबंधन आवे वाला बाटे, कहत बाटी कि सवनवा में ना जइबे ननदी, ना जइबे ननदी। ई का बात बाटे जिज्जी, काहे नहीं जाबू? आबू जाए का भैया का रक्षाबंधन वंधन बा नहीं होते हो। अरे भागो भला बच्ची, हम तो वैसे खाली खाली गाना गावत रहन और रक्षाबंधन के तैयारी हम 4 महीने से पहले करत बाटे कि रक्षाबंधन के भैया का अपने जाब, रक्षाबंधन वंधन बांध के आइबे और वही बहाने 4-6 दिन घूम के आइबे। बड़ा दिन होइ जात है, घूमे उमे नाहीं जाए मिलते, कामे के फुर्सत से ना देखत तू, पूरा घर के जिम्मेदारी बाटे, एक नाते नाहीं जाए मिलते। अब एक ठो बहाना मिला है रक्षाबंधन के, तो जावे, 4-6 दिन रहबे, फिर ओकरे बाद आई वही घूम टहल के, तब तक तू आइन बाटू, घर के कमवा तो संभारे लेबू। अरे नाहीं नाहीं बड़की अम्मा, तब तू गाओ गाओ, गनवा गाओ, हम तो सुनेन चौंक गएन एकदम से, हमार जियरा हमारा एकदम धकधकाए लाग कि बड़की अम्मा जइहैं नाहीं मामा के यहाँ तो हम कैसे जाबे, जा ही नहीं पाई तब। कि सैया मोरे गाड़ी कयन जनवा, हम जोगिनिया बनबै ना। कि सैया मोरे गाड़ी कयन जनवा, हम जोगिनिया बनबै ना। हम जोगिनिया बनबै ना, ए सखी हो, हम जोगिनिया बनबै ना। कि राजा मोरे, कि पिया मोरे गाड़ी कयन जनवा, हम जोगिनिया बनबै ना। ओए कुछ भी जिज्जी, लेकिन ई गाना तुमसे बढ़िया केहू गाए नाहीं पावत पूरे गांव जवार मा। जितना बढ़िया तू गाए देती ई वाला गाना, उतना बढ़िया केहू ना गाए वाए पाइए। जब तू गावत ही जिज्जी तो ऐसा लागत है कि ना सातों सुरा तोहरे मुँह से एक सथवा ही निकरत है। एकदम से जियरा वरा खुश होइ जात है, हरियर होइ जात है तुमसे ई गाना सुन के। ई समझ लियो हमें कितना थका लाग रहा है जिज्जी, अगर जब हम सुन ली ई गाना तो हमार पूरा थका एकदम से दूर होइ जात है। अरे हाँ हाँ भौजी, ठीक बाटे, तोहार जियरा बहुत हरियर होइ जात है। हऊ कपड़वा फैलाए बाटे छता मा, अभी हम एकदम से बरस बाटे, जाए के उतार लेते हो, उतार लो, फिर आए के बैठो बैठो। ये बुजरो खाली खाल बैठी रहती हैं अपना अकेले दिन भर, और खाली खाल अरुआवा करत ही, ना कौनो काम करे का, ना कौनो धाम करे का, खाली खाल भैंस जैसे मोटान जात बाटी खाए खाए, सब तैयार के एकदम फ्री में बैठ के खाए पावे बस, और कुछ नहीं, ना कुछ काम करिहैं ना धाम करिहैं, तो कहिहैं हम मोटात जाइत है, मोटात जाइत है। बुजरो ही मोटइहैं, जब ना कौनो काम धाम करिहैं, वैसे खाली खाल बैठ खाई खइहैं। का भुनभुनात बाटे रे छोटकी? का कसके कसके थोड़े बोल। जा उतार लो कपड़वा, फिर ओकरे बाद आके बैठ। तो का मना नाहीं कइले बैठे खातिर हम, जा। अरे बड़की जिज्जी, रुको थोड़े, कहिया उतारी बाटे, इतना तेज घाम बाटे, कलुआ छते बाटे, अब वही से कहित बा उतार दे। तब मनवा गए रहे देखे तो झुरान नाहीं रहा कपड़वा आधा, ई नाते हम नाहीं उतार के लाए, अब वैसे कह के उतार दे। अब तू जा उतार के लावे, चाहे ना जा उतार के लावे, ठीक बा? हमार कहत फजरा, हम तुहैं कह दिहन, बताए दिहन कि जा उतार लाओ कपड़वा। अब तोहरे नाई होश चेत बाटे कौनो कि उतार के लावे बा कि नाई उतार के लावे बा, तो कौनो बतिये नाई बाटे। छोट बड़ा के कौनो लिहाजे ना है, कौनो बाती के लाजे शर्म नाई है, तो ना जा उतार के लावे, कौन दिक्कत बा? अरे जिज्जी, ऐसन बात नाई बाटे, अबहीं तक कमवे करत रहे, नाई के थोड़ी देर बैठ गए बाटी, अब जाए के उतार लाइत बाटे। और कौनो काम तू कहा थी, अगर जो का हम नाई करते, अगर जो कौनो काम तू कहा थी, कुछ बोला थी, तुरंते ओपे हम अमल करी थे, तुरंते करे सोची थे कि हाँ, कितना जल्दी हम कैली, दीदी नाराज ना हो हमसे, हमें बोल ना पावे। यही के नाते जिज्जी, अब हम कैली थे, उतार लाई थे, ओकरे लिए परेशान ना हो आप। अच्छा, अच्छा, ठीक बा बच्ची, आराम कैले, आराम कैले, कौनो दिक्कत नाई बाटे। अब जाके उतार लाई, थोड़ा होश चेत से ना कि सितिया में भीजे ना कपड़वा, रतिया भर ना पड़ा रहे, यही नाते हम बताए देन, थोड़ा इतना टाइट पड़ गए, ओकरे लिए तुम दिल पे ना लिहो कौनो बात बच्ची। हम नाई उतारब, उतारब कपड़ा, ठीक बाटे, जान पाए हो, एक बात जान लियो, हमें कहे हो ना कपड़ा उपड़ा उतारे का, ठीक बाटे? जानत हो, 2 रुपया मांगे लागत तो केहू के जेबी से ना निकलत उकलत नाई बाटे, और कमवे काम वरवाए रही है खाली खाल, जान पावत हो, तोरे सब एकदम से ना, वो समझ लिया हम एकदम से ना कि बेगारी, कि हाँ, कौनो काम कहा तुरंते कैली, एक काम नहीं करे जान, या तो हमें डेली 2-2 रुपया दियो, तो सबके काम सुनब, और या तो फिर काम वाम ना करे रखा हम, जान पाए। सबसे नीक खाली खाल हमरे बुआ बाटी, आई हैं, हमें तुरंत 10 रुपया दे दी है कि जा भैया बिस्कुट खा आओ। और तोहरे सब बाटे भैया, हफ्ता हफ्ता दिन बीत जात है, 1 रुपया देख नाव ना लेते कि 1 रुपया जेब से ना निकल जाए तोहरे सबके। एक दिने बड़के पापा हैं, वही तो महीनन दिन बीत जात है, 2-2 रुपया मांगत मांगत रर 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 कहिया हमार जीभ घिस जात है, लेकिन तो देते नहीं। और एक ठो बड़की अम्मा बाटी, कब्बो कबार तो दे देती, लेकिन हमरी अम्मा तो कब्बो नाव ना लिए हुई है कि लाओ 1 रुपया 2 रुपया दे दी बेचारे कहिया। बुआ तो सबसे नीक बाटी, अम्मा आपके अपने साथे बुला ले चली अपने घरे तू। अरे हाँ, हाँ, हैजवा धरे, तुहें हम रुपया ना देते हैं, कहियो रुपया तुहें हम दिए बाटी? और चली डेली डेली रुपया लेके तुहें हम खाली खाली बिगाड़ी कि हर बार लखेरिन के साथे घूमो चलो, हर बार बीड़ी सिगरेट पियो, शुरू करो यही लागे से ना, यही नाते ना दीत हम। स्कूले तो एको दिन मुँह देखते हो ना कि स्कूले चला जाई पढ़े, खाली खाली चुप मारे हर बार गल्ली गुच्ची में घूमबो, हाँ, छुछुआबो हर बार। अरे भौजी, तुहूँ परेशान बाटी, पता नहीं कान का बोलत रहती हो का, हमेशा चिल्लाते हो ओकरे ऊपर। अरे लड़िका है वही, सुधर जाई, थोड़े बड़ा होए दियो। हाँ, काहे परेशान होत बाटी, एकदम फटकटाई मैया परेशान रहते हो ओकरे पीछे तू। अरे बच्ची, तू नाई जनते हो, हमेशा यहर ना वहर घूमा करत है, खाना खाए के होत है तब खाली खाल घरे आवत है, नाई तो दिन भर एकर पता नाई रहत है कि आवे तनी सा किताब निकाल के बैठ जाए। यही लागे से अगर जो नाई पढ़ी लिखी तो अगवा चल के कैसे काम चली? यही लागे से कमजोर रही तो अगवा चल के ठीक होइ पाई, पढ़ाई सुधारी होइ पाई? तुहूँ बताओ बच्ची। अब अरे भौजी लोग, तोरे सब पता नहीं कान कौन मेर कहा थे, जब से हम 4-5 दिन आए होई गए, देखी तो बेचारा घर ही बैठा रहत, ना यहर कहूँ घूमे जा, ना वहर कहूँ घूमे जा, कौनी ओर जाते घूमे, हम तो नाई देखी कहूँ कौनी ओर जाते घूमे ही। अरे बच्ची, नाई जनते हो, अब तू आए बाटू घरा आज, तब ई नाई जात कहूँ घूमे, नाई तो दिन भर एकर पता नाई रहत है, पता नाई कान काहे का भय बाटे का कि नाई जात बा, जब से तू आए कहूँ घूमे गा टहरे, नाई तो एकर लता पता नाई रहत रहा, हेरे जाए पड़त रहा कि चल खाना खाए ले। अरे तोहरे सबके तो आँखी में खरकित है एकदम से ना, बेकार तो हइये बाटी हम तोहरे सबके लिए, हाँ, तो काहे ना बुराई हमार करबो? कब्बो हमरे से हमार तू नीको बात बताए हो कि हाँ कलुआ के अंदर ई नीक बात है, ई नीक बात नाई है? लेकिन तोहरे सबके अंदर तो हमरे बुराइये घोर घोर के भरा बाटे। अब कहो कौनी मर जाए कहिया, कुछ करे कहिया, तब बताई थे तोहरे सबका हम। और जौन बड़की अम्मा बाटी, कब्बो तू कहो कि जाओ बड़की पापा के देख आओ, तब बताई थे ना तो कौनो बात बताई उनका, ना देखा ही जावा। अगर जो देखी ले कुछ करत है ना तो चुप मार के अपने अंदर समाई ले बतिया, लेकिन बताई नहीं तोहरे सबसे।